हे जिज्जी, हमरे तो बड़ी डर लागति बाय। अपने तीनों जनी अकेले जावा जात बाय, अवहीं कहूँ हेराए न जावा जाए मेलवा मा हो मोटका जिज्जी। राम धै मोटका जिज्जी, हमरे बड़ी डर लागति बाय। हाँ मोटका जिज्जी, हमहू अबहीं एक्कौ दाईं गई नाई हई प्रयागराज मेला, और हमरहू बड़ी डर लागति बाय। कहूँ हेराए जावा जाए तो का होए मोटका जिज्जी? आ चुप रहतिउ बहिनी, तोहरे दुनो जनी तो अन्नसहीन का डेरात हिउ। काहे हेराए जाबू बहिनी, आखिर हम हई नाई तोहरे दुनो जनी के सथवा। अपने तीन जनी काफी है, केहू के जरूरत नाई ना। हियाँ के जतना भी आट घाट अखाड़ा पखाड़ा बा, सब हम जानी थी बहिनी, और निक्के जानी थी। और तोहरे सबका चला सब देखाउब आज। आ तोहरे सब डेरात ना जा, हेराए के चिंता ना करा, बस हमरे साथे रहियो, हमरे पीछे। हाँ हाँ मोटका जिज्जी, तोहरे साथे रहब, तोहरे पीछे पीछे रहब। हाँ हाँ मोटका जिज्जी, हमहू तोहरे पीछे रहब एकदम। हाँ तो फिर अब चले रहा हाली हाली, यहर वहर ना लखा, जतनी जल्दी जल्दी चलबू वतनी जल्दी पहुँचबू। हाँ हाँ जिज्जी, चलत ही, चलत ही। अबहीं और केतना दूर बा मोटका जिज्जी, हमार तो गोड़ पिराए लाग। अरे ज्यादा दूर नाहीं ना, अब तो पहुँचिन गए हो पगलो। देखत नहीं आया है, मार भीड़ भीड़ देखाती बा, अब पहुँच गए हो, बस चार कदम और चला बस। अहे सब दर्शक लोग, हमरे सब जात हई प्रयागराज मकर संक्रांति खिचड़ी के नहान करे। और अगर आपो सबका मेला वेला देखे के होए, तो आपो सब आवत जा। हाँ भैया, जेका जेका कुंभ के मेला देखे के होए, वो कमेंट करके हमें जरूर बता जाए। यह देखा ललका दखिनहा बहिनी, पहुँच गई मेला। यह आए प्रयागराज घाट। देखत यह कितनी जोर भीड़ बा। अरे माई रे माई, ई तो बड़ी बम्पर भीड़ बा हो जिज्जी। हाँ मोटका जिज्जी, ई तो बहुत भीड़ बा। हाँ बहिनी, ऐसे भीड़ हुअत है हियाँ, ऐसे ज्यादा भीड़ हुअत है। ई का बा? जवन 12 साल बाद मेलवा लागत है कुंभ के, वका देखा तब कहा, जवन बम्पर भीड़ हुअत है कि काउ कही बहिनी। यहू से ज्यादा भीड़ हुअत है मोटका जिज्जी। अब का हो दखिनहा, ऐसे ज्यादा भीड़ हुअत है। अब चला बहिनी आगे चला, चला देखा जाए कहूँ रहा वहा के व्यवस्था हुए, जहाँ टेंट फेंट लाग हुए, चला वहीं टिका जाए। चला बहिनी, सामान वामान कुल धई के सबसे पहले चला नहाए वहाए लिया जाए, तब फिर घूमा टहला जाए। हाँ हाँ मोटका जिज्जी, हाँ हाँ, चला देखा कहाँ टेंट वेंट लाग बा। हाँ मोटका जिज्जी, चला देखा जाए कहाँ रुके के बा, कहाँ नाहीं। अरे बहिनी, कौनो टेंशन नाहीं ना, कौनो दिक्कत ही नाहीं ना रुके वाली हियाँ। बढ़िया सब व्यवस्था बाय, सब सरकार के है बा व्यवस्था मनई के रुके की ताई। अपन दूर दूर से मनई आवे जवन श्रद्धालु लोग, अपन नहाए, पूजा दर्शन करें, मेला देखें, रहे के व्यवस्था सब बा, सब व्यवस्था बा बहिनी। चला चला बहिनी, हम लेके चलत ही तोहरे सबका, तोहरे सब काहे परेशान होत ही? हाँ हाँ, चला मोटका जिज्जी, चला, आगा आगा चला। बहिनी, चला चली नहा लिया जाए पहले, तो फिर वही लागे अपन मेला सेला घूमा जाए। हाँ हाँ मोटका जिज्जी, वही ताईं तो कपड़ा ओढ़े है। हाँ हाँ मोटका जिज्जी, लेकिन तहार झोरवा कहाँ बाटे? तू ना लायू अपन कपड़वा? आहि रे मोरी माई, जा बहिनी, झोरवा तो हम आपन भुलाए गए वहीं टेंटवई मा। जा मोटका जिज्जी, का जानी कैसे तू भुलाए गयू, अब फिर जाए उतना दूर लेके आवे झोरा। आ जा रही जाए बहिनी, तोहरे सब हमें ध्यान नाय करवायू, आ हम ही जल्दी जल्दी मा वहीं झोरवा भुलाए गयू। अब का करी बहिनी, अब तो हमार हाथ गोड़ भंग होई गए बाय वैसे, अब हमार तो गोड़ ओड़वे कटी परे। अहे मोटका जिज्जी, परेशान ना हुआ तू, परेशान ना हुआ, हम जात हई झट से ले आउब। हाँ हाँ, जा बहिनी दखिनही ले आओ तो हमार झोरवा, लाल लाल बाय, लाल लाल झोरवा। वही हमरे करिया बैग एक लगा बाय बहिनी, जा जल्दी से लेके आवा तो। हाँ हाँ मोटका जिज्जी, हम जात हई जल्दी से ले आउब। जा मोटका जिज्जी, तू हयू बड़ी भुलक्कड़। काव करी बहिनी, ई भुलक्कड़ वाली बीमारिये हमरे बाय, हमहू बहुत परेशान है ऐसे। अच्छा हे ललका बहिनी, जौलिक दखिनही ना आवत बे, तौलिक जा तू वहीं, वह जौन बगलिया ठेला बिकात बा परसदवा, जा परसदवा खरीद लावा तो। आ जौने झट से नहाई के चला जाए, परसदवा वरसदवा चढ़ा दिया जाए। अबहीं भीड़िया कम होए बहिनी, नाहीं तब बड़ी भीड़ होई जाए। हाँ मोटका जिज्जी, दर्शन वर्शन के लिया जाए, अबहीं सौकिया रे तो भले रहे, नाहीं भीड़ होई जाए। अच्छा तो ललका बहिनी, जा जल्दी से परसदवा ले आवा, आ तोहले चलते ही हम वही घटवा पे ही नहाब। ई घटवा पर का आए हुए? हाँ हाँ ठीक बा मोटका जिज्जी, जाते ले आओ। जय हो गंगे मैया, जय हो गंगे मैया, जय हो गंगे मैया। सबका दीहे वरदान, चलो रे सखी गंगा नहाय आई। सबका दीहे वरदान, चलो रे सखी गंगा नहाय आई। गंगा नहाय आई सखी, गंगा नहाय आई। सबका दीहे वरदान, चलो रे सखी गंगा नहाय आई। बड़ा ठंडा पानी बा, जय हो गंगे मैया, जय हो गंगे मैया, जय हो गंगे मैया। जरै जाए बहिनी, बहुत ठंडा पानी बा, बहुत ठंडा पानी बा। एकदम हम तो जुड़ाए गए बहिनी, जुड़ाए गए। हमरे दखिनाही नाय देखाई परति बाय, अबहीं झोरवा लइके नाय लौटी उ। आ जरै जाए बहिनी, एक जनी गए हैं न परसाद खरीदे, अबे जानो पूरी दुकनिये खरीद लियती हैं परसदवा सहित। देखत यहाँ बहिनी, एतरी देर होई गे, हम नहाए वहाए लिहा, अब अबहीं ले आई नाय दुइनो। का जनी कहाँ काई का करती हैं। ओह, बड़ी जोर ठंडी लागत बा। ला बहिनी, थोड़ी देर बैठी है गोरी। पूरा हुइहै वरदान, चलो रे सखी गंगा नहाए। पूरा हुइहै वरदान, चलो रे सखी गंगा नहाए। अबहिं नाय देखाती बाई दखिनाही। ललका, ए बहिनी ललका, ललका बहिनी। हे भैया, जानो ललकी और दखिनाही हमका छोड़ के चली गई। अब का होए भैया, अब हम अकेले काव करब? आहि रे मोरी मैया, अब हम कहाँ के जाई, काव करी? दखिनहा बहिनी, हे दखिनहा बहिनी, कहाँ चली गई छोड़ के हमका? हाय रे मोरी मैया, अरे रमवा हो, अब काव करी हम, कहाँ के जाई अकेले? अरे राम, ललका बहिनी, ए ललका बहिनी, कहाँ हई? अरे, क्या हुआ? अरे, क्या हुआ आंटी जी आपको? आप इधर आइए, इधर आके बताइए, क्या हुआ? हेराई गया भैया, हेराई गया। अरे, कौन खो गया? इधर आइए, इधर आइए आंटी जी, इधर आइए, बताइए, कौन खो गया? हेलो, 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 सभी श्रद्धालु लोग ध्यान से सुनिए। मैं रिपोर्टर चौबट लाल, अभी सुबह के 10 बजे हैं और मैं यहाँ स्नान घाट पर उपस्थित हूँ और यहाँ पर एक औरत है, एक मोटी औरत, जो कि अपने सखी सहेली से बिछुड़ गई हैं। हाँ तो बहन जी, क्या नाम है आपका? चंपाकली नाव बा भैया हमार, लेकिन हमका सभे मोटका जिज्जी, मोटका जिज्जी कहा थी। हाँ दोस्तों, यहाँ स्नान घाट पर एक मोटी सी औरत है जो अपना नाम चंपाकली बता रही हैं, चंपाकली उर्फ मोटका जिज्जी। मेले में उपस्थित सभी श्रद्धालु लोग जो भी मोटका जिज्जी को जानते हैं, वो जल्द से जल्द इस स्नान घाट पे आकर मोटका जिज्जी से मिले। आपकी मोटका जिज्जी बहुत ही परेशान है। आप रोइए मत, आप रोइए मत आंटी, अभी सब लोग मिल जाएंगे, आपके साथी जो हैं सब मिल जाएंगे, आप टेंशन मत लीजिए। भैया, हमें दे दिया, मैं क्या 2 मिनट की ताई। हाँ, क्यों नहीं, ये लीजिए आंटी जी, बोलिए जो बोलना हो। Hello, hello, hello. बोलिए, बोलिए आंटी जी, रोइए मत, बोलिए। अरे हमार दखिनहा ललका बहिनी, हमका छोड़ के कहाँ चली गई बहिनी? यही घटवा पर कब से खड़ी है नहाई के, ए हमार दखिनहा बहिनी, जल्दी लइके आवा झोरवा, काव करे लागिउ बहिनी तू? अरे मोरी माई, अरे राम हो। का हेरवाई दिहु बहिनी हमका तोहरे दुनौ जानी। अरे मोटका जिज्जी, या है हम, या है। आइ गए हम मोटका जिज्जी। कहाँ चले गए रहे बहिनी तू दखिनहा? अरे मोटका जिज्जी, हम तो झोरवा लेके अउती रहे, और देखे वही मदारी देखावत रहा एक मिला, तो वह मदरिया देखे लागे मोटका जिज्जी। तब हमें देर होई गए। जा बहिनी, तू जैसी है, यहाँ हम कब से खड़ी है, नहाई धोई के यहीं जड़ाती है, और तोहरे सब मदारी देखत यहाँ जाई जाए। ललकौ का जनी कहाँ हेराई गए हैं बहिनी। अरे या है मोटका जिज्जी, हम या है। जा ललका बहिनी, कहाँ चले गए रहे तू? तोहरे सब जवन मनई है बहिनी, हमका तो छोड़ के भागी जाती रही हूँ। अरे नहीं मोटका जिज्जी, का करे हम तोहे जाब छोड़ के भला? वही खूब नीक नीक झुमकी बिकात रही, तो वह झुमकिया खरीदे लागे हो मोटका जिज्जी, तब देर होई गए हमें। रोवा ना हो मोटका जिज्जी, रोवा ना, तोहरे ताईं लाए है झुमकिया। अरे ललकी, हमरे ताईं लाए है? हाँ मोटका जिज्जी, तोहरे ताईं लाए है, तोहरे ताईं लाए है, और दखिनहा ताईं लाए है, अपने ताईं लाए है। हाँ हाँ, चला भले बा, चला आप सब जने के मेला घुमाई दी। हाँ हाँ मोटका जिज्जी, अब चला मेला, मेला बहुत बढ़िया लाग बा, एकदम जम के हम साथ टहल लिहो। ई के आए हो मोटका जिज्जी, ई के आए? ये बाबा भोपू लाल हुए बहिनी दखिनहा, बाबा भोपू लाल। बाबा भोंपू लाल। हाँ बहिनी, देखत नाहीं है इतना बड़क के भोंपू लहे हैं। अरे अगवा चला बहिनी, अगवा। अब्बे देखबू, एक से एक बाबा मिलिहैं। अगवा पहिले चला। ई कवन आय मोटका जिज्जी, उघारे बैठा बाय? आ मोटका जिज्जी, कवन आय दहिजरक पुतवा, उघारे बैठा बाय ही मेलवा मा? एकरा जैसे तिनचु लाजी शरम नाहीं ना भगवती काटे के। देखत यहाँ कैसे उघारे बैठा बाय। अरे चुप रहो, चुप रहो, चुप रहो, ललकी दखिनाही, चुप रहो। हाँ मोटका जिज्जी, ललका जिज्जी भले कह रही हैं। देखत यहाँ कैसे बैठा बाय उघारे ही मेलवा मा। एकरे तिनचु लाजो शरम नाहीं ना। अरे चुप रहो पगली, चुप रहो। बाबा हुए बाबा, गरियाव ना इनका पगली। आ होइहैं बाबा टाबा, भाड़ में जाए इस बाबा। इनहू कौनो बाबा हुए, अक्को पैसा के लाज शरम बा इनके। उघारे बैठा है मेला मा। हाँ, हाँ, ललका जिज्जी, बाबा ना, ये ढोंगी बाबा हुए, ढोंगी बाबा। अरे बहिनी, ये नंगा बाबा हुए, नंगा बाबा। ये सब ऐसे रहत है। का मोटका जिज्जी? नंगा बाबा? नंगा बाबा? हाँ, ये नंगा बाबा हुए बहिनी, नंगा बाबा। नंगा बाबा ऐसे रहत है। ये कुंभ मेला मा के बहुत सिद्ध बाबा है, ये बहुत प्रसिद्ध है। जानिउ बहिनी, जवन तोहरे सब इनका अनाप शनाप बकत हो, ये सुनाए कहे के चाही। अगर नंगा बाबा के सराप लागि जात है केहू के ना, तो जान लिया, वसे मुक्ति नाहीं पाई सकत। वका भोगे भोगे के बा उ सराप, जौन नंगा बाबा सराप दई दिहिन तवन। अरे मोटका जिज्जी, हम नाहीं जानते रहे हैं, नाहीं त हम ना कही दिया। हाँ हो जिज्जी, हमहू नाहीं जानत रहे हैं कि ये नंगा बाबा हुए, नाहीं त हमहू कुछ ना कही। चला कौनो बात नाहीं ना बहिनी, अनजाने में कहियो तो कौनो बात नाहीं ना। चला चली अपने सब नंगा बाबा के आशीर्वाद ले ले, आ तंची हाथ वाथ दिखाई लिया जाए, आ कुछ ताकि पता चले कि आगे अपने सबके भविष्य में का हुए। हाँ, हाँ, मोटका जिज्जी, चला चली, चला हमहू अपन हथवा देखाऊ। हाँ, हाँ, मोटका जिज्जी, चला हमहू अपन हथवा देखाई ली, आउ नंगा बाबा से तंची भभूत उभूत ले ली, ताकि हमरे सुखवा दरुहावा जौन बाय, वका खवाई दे, और दारू वारू वके जाए छूटी। हाँ जिज्जी, सुखवा दरुहावा दारू पी के बहुत नरक करत है। आ लइके चली नंगा बाबा से भभूत मांग ली, और ओका दिखवाए, और दारू वारू ताकि छूट जाए। हाँ दखिनाही, सही कहत है। चला चला, नंगा बाबा के लगे चला जाए। अहे भैया लोग, हमरा सब जात है नंगा बाबा के दर्शन करे। आ तोहरे सब का अगर नंगा बाबा के दर्शन करे के होए, तो तोहरे सब आवत जाया। अब भैया, अब वीडियो यहीं पे होत बा खत्म। वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट में लिख के हमें जरूर बताइए, और साथे साथे वीडियो का लाइक और शेयर भी जरूर कर जाइए। और हाँ दर्शक लोग, अगर आप सब हमरे चैनल पर नए होइए तो फिर जल्दी से जल्दी चैनल का सब्सक्राइब कर लिए और साथ ही साथ घंटी भी बजा दे जाइए, ताकि जैसे ही हमार नई वीडियो बने वो तुरंत आप सबके पास पहुंचे और आप सब ऐसे ही डेली मस्त मोटका कार्टून कॉमेडी वीडियो देखें और मजा लेत रहें। हाँ तो सभे दर्शक लोग, अब हमरे सब चलत हई। अब अगले दिन अगले वीडियो में आप सबसे फिर से मिला जाए। तब तक के लिए आप सबका नमस्कार। और हाँ भैया, जात जात ले एक बार और फिर से आप सबसे रिक्वेस्ट करत हई, वीडियो का लाइक, शेयर, कमेंट और चैनल का सब्सक्राइब जरूर करें।